चला जाई, पढ़ी आई। ए दिलदार गोरिया हो, कइला प्यार गोरिया हो, हमसे नैना मिलावा, ताका हमरा ओरिया। अरे राम हो, चली भाई, पानी लगावे कहे रहे खेते मा, पंपू सेट वाले आइ गए हुइहें खेते पे, लखत हुइहें, 10 बजे कहे रहे। अबे हम आरामे करत रहि गे, का जनी कहाँ गा लौंडवा हमार। पपुआ, ए पपुआ, का रे पपुआ? का हुआ बाबू? का हो? हाँ। ई कहाँ बा एगो एक टांगे जात है कमायस हो? पढ़े जात है। पढ़े जात है? हाँ। अरे यार, जौन पनिया लगावत है खेतवा मा। देखा बाबू, हम पढ़ाई घर जा ना करब, हमका पढ़े जाए दिया, ठीक है? ए बेटवा। हाँ। एक दिन ना जाबे, डीएम ना होइ जाबे तू, ठीक है? और खेतिया में जो होइ जाए अन्नवा, तो साल के 12 मास खाबे। और चल के पानी लगवा लिया, पढ़े उढ़े ना जा। बाबू, तुका पता नहीं ना कुछ। हैं? हम अपने पूरे कक्षा में मॉनिटर ही, ठीक है? हमका जाब जरूरी है। अरे मॉनिटर है यहाँ बेटवा, मास्टर ना है ना कि एक दिन ना जाबे तो हुआँ हड़ताल होइ जाए स्कूलवा में। हम जाबे। जाबा नहीं, चुप्पे जाए बस्ता धरा, और ओकरी बाद चला जौन है खेते में पानी बरवावा। नहीं बाबू, हम स्कूले जाते ही, ठीक है? अरे यार, जबरदस्ती जाबा? हाँ बाबू, हमका जरूरी है, ठीक है? बाप ही जौन कहबे ओका करबा तू, ठीक है? नाही बाबू, हर्जा ना करब, हम जाते ही। का कहत हा? हर्जा ना करबा? हर्जा ना करबा? हैं? साले हम चलत ही खेते मा, और हमसे पहले सारे हुआँ पहुँचा रहा जौन है फरुहा लइके, नहीं मारत मारत तोहार हम हड्डी डोला देब। ए भैया, ए भैया, तैं सुना तो, तैं सुन ले भैया। का बा? तैं पप्पू के घर बता देते हैं। अरे यार, हम पप्पू गप्पू के नहीं जानी, जा अपन हेरा यार, तोहार काम अरे बाटे। बता दिया भैया। का भा बतउबा? उनका 1 करोड़ के भैया लॉटरी लग गया, चेक वही दिए भैया। 1 करोड़ के लॉटरी लाग गया पप्पू के? हाँ भैया। अरे तो साहेब, पप्पू हमार बेटवे तो है। कहो, अबे तैं तो कहत रहा जा हेरा पप्पू के घर, हाँ। 1 करोड़ लॉटरी के नाव सुनते मान कह दा हमार बेटवा ही। अरे साहेब, दरअसल हम गुस्सा में ही ना भाई, हमार पप्पू के झगड़ा होइ गया ना, पानी लगावे कहत हैं, जो कहे हम पढ़े जाबे। अच्छा। तो वह यार गुस्सा में रही, तो उसे बता दीन कि हम नहीं जानित। पप्पू हमार बेटवे हैं साहेब। सही भैया? हाँ। तो तनी बोला देता भैया, उनका चेका दे दी हम। अरे साहेब, का बोलावे जरूरत है, चला घर, पप्पू से मिलवा दी, घरे में है। अच्छा, चला। आज पढ़े नहीं कहाँ है? चला भैया। चला। चला साहेब। साहेब, ऐसे मोड़ ले साइकिल। हाँ। का हो? हाँ? बड़ी बकरी जियाए है यार। का करी साहेब, बकरियन दूधवा ज्यादा महंग बिकात है ना। हाँ। अब भैंसी वाला 60 में बिकात है। हाँ, हाँ, अब बकरी उकरी के यहाँ जौन है 1000 रुपया लीटर है। सही हो? अउ का साहेब, 36 छगड़ी यहाँ हमरे लगे, छोट बड़ी मिलाई के। हाँ, हाँ यार, ये दिखाती हैं। अउ का करी साहेब, किसान मनई यही, हाँ। अपन यही तरह रोजी रोटी चलावत ही। का हो साहेब, बस इहे घर आटे साहेब, तू यहीं साइकिल खड़ी के खड़ा रहा, हम बोला के लेके आवत ही पप्पू का। अच्छा, ठीक है, जा। हाँ। पप्पू, पप्पू, ए पप्पू। बाबू, अब हट जा हमरे सामने से, ठीक है? का बेटवा? पढ़े नहीं जा दे, चला पानी हम लगाउब, ठीक है? नहीं बेटवा, पानी उनी न लगावा, चला तू, हम पानी मनई लगवा लेबे जौन है खेते मा, तू एक पंप रखा और चला दुकान, साहेब बोलावत हैं। कौन साहेब? वाह देखा खड़ा है वाह। बाबू, हाँ? छोट छोट बात पर एक पुलिस बुलवा लिया तू। अरे हाँ? पुलिस ना है यार, साहेब है, आवा। नहीं बाबू। डेरा, डेरा ना, आवा, आवा। हाँ बेटवा। साहेब, या बात नहीं, पप्पू नहीं है। साहेब, मैं कौनो गलती नहीं ना, हमरे बबुए हमका मारे दो तीन हो। अरे यार, हम तो झगड़ा के समझौता करावे नहीं ना आवा ही, हम डाकिया ही, समझा? बापू जहाँ मर जा, जा करिया, हमसे मतलब नहीं ना। डाकिया है? और का? हम कहेन हमरे बाबू पुलिस बुलवा ले हैं। भैया, तो का नाम है? पप्पू साहेब। पप्पू नाम है? हाँ। तोरे बाबू का नाम है? बम बहादुर साहेब। बम बहादुर? हाँ। रुका भाई, देखी तो बताई। पप्पू सन ऑफ बिरजू। एमा तो बिरजू लिखा है भैया। अरे साहेब, बिरजू, हमहिन बिरजू अही। बाबू, आज तई हमका नहीं बताया कि तोहे नाव बिरजू है। अरे बेटवा, बम बहादुर गोहरउआ वाला नाव आटे। बिरजू लिखा पढ़ी मा जौन है, जहाँ लिखा पढ़ी के कागजात पे जहाँ लिखा जात है, बिरजुए लिखा जात है। बाबू, लेकिन मार्कशीटिया में तो बम बहादुर लिखा है। अरे ससुर, तू ही आवत बताई। अरे बेटवा, 1 करोड़ के बात यह है, जोन हम कही वही में हाँ में हाँ मिलाई जा बस। ठीक है बाबू। हाँ, सही से बताओ। हाँ, हाँ, बिरजुए नाव है साहब। देखा भाई, बिना जांच पड़ताल करे हम भाई चेक दियब ना। अरे साहेब, कहा तो ही हम बिरजू अही भाई, बेटौना कहत है तो जो ना, ना मनबा। बिरजुए नाव है साहेब। हमें तोरे दुइ जने के ऊपर हमें विश्वास उश्वास है नहीं, ठीक है ना? अच्छा। जहाँ से चेक आवा बाटे डाकखाना से, हम ले जाते हुईं जमा कर देब। हाँ। हुआं के अधिकारी अइहैं, जहाँ जांच पड़ताल अपन कई के, हाँ, तो तुका चेक देइहैं भाई। अरे साहेब, तुका विश्वास है नहीं ना, कहत ही हम बिरजुए ही भाई जोन है। नहीं ये भाई। पप्पू। हमें विश्वास उश्वास है नहीं, हम जाते साहेब, सुनबा तो। नहीं, हमें जाते अरे भाई। सुनबा साहेब, हम आधार कार्ड लाके दिखा देते हैं तुका। भाई, अब देखा साहेब अइहैं, हाँ, डाकखाने से उन्हीं का अपन दिखाया आधार वाधार कार्ड, हम जाते हैं। अरे साहेब, बाबू, 1 करोड़ तो गए। कहाँ ऐसे चली जाए बेटवा? हमार नाव बम बहादुर है, ऐसे थोड़ो चली जाए 1 करोड़ रुपया। हम जानत ही साहेब, जौने बिरजू पूछत हैं, जौन बगलिया उ पुरौना है, दुर्गा के पुरौना ना। हाँ बाबू। ओहमक जौन बिरजू है, परदेसवा में रहत हैं, ये उनके बात करत हैं, उन्हों के बेटवा के नाव पप्पू है। अच्छा, जौन तबकीवा पढ़त रहन हमें सथवा? हाँ, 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 वही के बात करत है। अच्छा। लेकिन जानत है बेटवा, हाँ। तू एक काम करा, हाँ। जा कुर्ता हमरे रखी है 150 रुपया, हाँ। और वही में आधार कार्ड है, हाँ। अब पहुंचा फट दे गौरीगंज, हाँ। और ओका वेरिफिकेशन करवा दिया, हाँ। जहाँ पे बम बहादुर लिखा है ना, हाँ। वहाँ पे बिरजू लिखवावा। ठीक है। 1 करोड़ रुपया जाए ना दिया। ठीक है। ठीक है? हाँ। और 1 करोड़ आइ जाए ना, तो हमारा तो हाँ बहुत कार हो जाए। पहली बात घर बनवावा जाए, ओकरी बाद तुरंत जोन है स्कॉर्पियो खरीदा जाए, और बाप पूत बढ़िया दारू पिया जाए, और जोन है मौज कीन जाए, ठीक है? बाबू, हाँ? एक बार उन्हीं वजीफा हमार ले ले रहे हैं, देखे हाई स्कूले में। अरे हम जानत ही, हाँ, लेकिन चला। जा। हाँ, जात ही लेके अब। का जनी आधार कार्ड कहाँ रखे हैं? ना पैसो ही मिलता है, ना आधार कार्ड होए। पप्पू, ए पप्पू। हाँ बाबू। पाया? नाही बाबू, मिलत नहीं ना। चला छोड़ा, ओका रहा दिया, कोनो बात नहीं ना। हाँ। काम होई गवा। काम होई गया? अउ का? कैसे? अरे एक मनई के तीन नाई आधार कार्ड निकलवावा जा सकत है। हाँ तो? अरे गइन जन सुविधा केंद्र अब ना, हाँ। प्रमोद बैठा रहे, हाँ। उनसे कहिन तुका हम भैया 50,000 रुपया देबे, हाँ। लेकिन हमका बिरजू का आधार कार्ड चाही। हाँ। वही लगते ने देखा नवा आधार कार्ड निकलवाइन, देखा पप्पू सन ऑफ बिरजू लिखा है कि नहीं? हाँ बाबू। हैं? हाँ। और चला बेटवा, हाँ। 1 करोड़ के बात यह है, पैसा जाए नहीं दिए का है, और जल्दी चला, ओका डाकिया के रोका, नहीं सार भाग गए जोन है डाकखाना, तो फिर मिले ना पैसा। यह है बाबू, हाँ? तोहार बम बहादुर जी नाव रखा है ना, हाँ। बहुत गलत रखवाई। का बाबा? तोहार नाव रहे रहन चलाकू। अरे बेटवा, बाप महतारी जोन धरा दे ना, उ जान लिया कि हाँ बाबू, बहुत चलाक है, चला बाबू जल्दी। अरे साहेब। साहेब, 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 साहेब। का भा? अरे साहेब, आधार कार्डवा मिल गवा। आधार कार्डवा मिल गवा? हाँ, तुका विश्वास नहीं रहन लिया, देखा। हाँ यार, हमार बिरजू तो लिखा है। हाँ, बिरजू और पप्पू देखा लिखा है ना, बेटवा के नाव। हाँ, हाँ, हाँ। हाँ साहेब। हाँ साहेब। कहो। हाँ? ये हमें तो फोटो ये नहीं मिलत है, तो ये चेहरवा से यार। अरे साहेब, बियाहे के पहले के फोटो बाटे। अब जानत हा, बड़ा बड़ा लड़का बच्चा होइ गया, तो कहाँ मिले साहेब? देखा भाई, हाँ? हमें विश्वास नहीं ना अबे तुझसे तोरी दुइ जने के ऊपर। अच्छा। जानता नहीं, हाँ। हम जाते ही डाकखाने में चेक जमा कर देबे, हाँ। और साहेब अइहैं, हाँ। तो उन्हें भाई देइहैं, उन्हें चेकवा का हम तय न पाऊंगे। अब साहेब, तुका विश्वास है ना, अब का बा, आधार कार्डो दिखा देहिन, अब ओकरी बाद जोन है, अब का ओकरी बतावा साहेब? तोहरे दुइ जने के ऊपर हमका तिनको विश्वास नहीं है, भा में जा दिया जाए। साहेब? नहीं, हम जा दिया। बाबू। हाँ बेटवा। अब स्कॉर्पियो कैसे है? वो तो सार चला गा। तोहरे जाति चला गा सारे। तोहरे इतना पढ़ावत लिखावत है, तोहरे एक पैसा के सहूर नहीं ना। साले तोका का जरूरत रही बतावे कि जोन है उनके बम बहादुर नाव है, आय? तोका कह नहीं पावत रहा कि बिरजुए नाव है। इतना समझाएन कि 1 करोड़ के बात यह है, तबो तोहरे समझ नहीं आवा साले। चला, कहत रहा स्कॉर्पियो ससुर घूमे का, सारे साइकिलो न ले पउब्या, जोन सहूर है। अबे लखत है सारे, लखत है।